लड़कवा कहाँ बा, देखात ना। अब कहे रही, लड़के के बाबू बैठे हैं। तू बाटा चरमनई उठत बैठत हा, रच कच्ची लड़कवा से पूछ लिहे, कहाँ पढ़त है। ई बतावा, कौन पढ़त है? हम? हाँ। हम जौने में कमली पढ़त है। कौने में कमली पढ़त है? जौने में हम पढ़ी थे। तू कमली कौने में पढ़त है? जौने में मुंशी जी पढ़ावत हैं। मुंशी जी कौने स्कूल में पढ़ावत हैं? जौने में हम पढ़ी थे। तू कहीं पढ़त है? जौने में कमली पढ़त है। अरे बाबू, ई दिमाग में मोर लागत हमका लड़के ही। नाही नेता, ई बतिये सही कहत, हमहू के इहे समझ में आवत है। गोल गोल घुमावत है बाबू हो, ई हमका एकदम ए नेता, बड़ा पढ़ा लिखा भया है। का बात है? अरे बाबू, हमरे पढ़ाई पे शंका करता है ना। अरे शंका करता है, तू ऐसे बैठे रह। अब भाई हम बच्चे निकाल, अरे रुक जा। बहुत मार दे। अरे ये तो कब शंका है बाबू, ये पागल है, पागल है। निकाल। अरे भाग चला भैया। मारो कपार, आधा फाट जाए। कपार आधा फाट जाए, का हुआ है? मारा आधा कपार फाट जाए, उल्टा हो का? अबे सारे दोबारा आ जाए ना, सारे कलम कर दे, मर्डर कर दे।